पैंट सोहे बेल्टेदार हो, पैंट सोहे बेल्टेदार हो, डायरी लैला बलम हाथे रुमाल गले हार हो, डायरी लैला बलम हाथे रुमाल गले हार हो, डायरी लैला बलम। हमरे बलम जी के पतली कलैया, हमरे बलम जी के पतली कलैया, घड़िया सोहे चैनदार हो, डायरी लैला बलम, घड़िया सोहे चैनदार हो, डायरी लैला बलम। हाथे रुमाल गले टाई हो, डायरी लैला बलम, हाथे रुमाल गले टाई हो, डायरी लैला बलम। ए भवानी के जाए बहिनी, जहाँ गावे बजावे लागी तो वहीं खड़ी होइ जाइत है। हम तो भुलाई जाइत है कि अबहिन घर में एतना काम बा। अब बूढ़ा हइन बहिनी, नाहीं कहतिन कि बिटिया से कि जाओ एक बाल्टी पनिया ले आए के धई दो, ना तो जो गोबरे पानी कई दे, कुछ नाय। बिटिया के एक काम नाय अढ़ाई पइहे कि जाए बिटिया कई दे। का जानी कहाँ तक का हमहिन अकेले करत रही। हाँ सखी, हाँ, हाँ सखी। अरे सखी, कुछ नाय करत है, ये घूमत है, आज स्कूले नाय गए। यह देखा महारानी के फोन लेके घूमत ही यहरी वहरी। एक बाल्टी पानी धरे के कह दत, कहिए कि हमार पढ़ाई का काज होत बाय। कभू नाय कहतिन कि लावा एक बाल्टी पानी धई दी, नाय तो कुछ जाई बहरन के काम कई दी, कुछ नाय। और दिन भर वही फोने में लाग रहा थिन, का जानी कहाँ बतियावत हिन। हाँ सखी, हाँ। अरे सखी, आइब काहे न, आइब तो हइये। अरे जानत है सखी, तोहरे सब बड़ मनई है, तो का अइबे न करबे? आइब सखी हम। कहो बूढ़ा, दिन भर फोन लेके यार बार बतियात हिन, उनका ना एक आखर कह पउतू कि कहाँ दिना भर बतियात है। एक काम नाय कहतू कि हाँ घर के कुछ कमवा करवाई ले, अकेले हमही न छोटकी का जानी केतना काम करत रही। हाँ सखी, हाँ, हाँ, रखा सखी, तब बाद में बतियाब। काव कहू है, दिन भर बतियाई थे हम, चाहे दिन भर बतियाई, चाहे 1 घंटा बतियाई, तो के होत हो बोले वाली? हमार महतारी बोल सकत है, तहार कौनो हक नाय बा बोले का, जानू? जौन तुका करे धरे के बजाय के करा, और हमरे बीच में टांग लड़ायू ना। हाँ मोटका, सही हमारी बिटिया कहत बा, हमरे बिटिया के बीच में टांग लड़ावे के कोशिश किहू ना, जान लिहू। इनके सबके एक काम ना करे के कहा, खाली हमरे बिटिया के ताका झांकी में लाग रही है। बिटिया हमार काव करत बिया काव ना, दिन भर वही के ताका झांकी में रही है। अरे हम्मे का करे गो बूढ़ा, तहर बिटिया उखड़ पड़े, हमसे कौनो मतलब नाय बा। अरे हम तो सोचित है कि तनकी अकिल गुण सिखाए देई, बिहान के ससुरे में जइहें तो ओका केहू न कहे, जानियो, सब इहे कहे कि दू दू ठी भौजाई रहिन है के नंदिया के काव सिखाइन पढ़ाइन, तो ओका के कहे? अच्छा चला चला, नंदिया के झार में ना रहा, बड़ी नंदिया के आए हो झार कराए, जब नंदिया के सिखाए पढ़ाई खोए सीख पढ़ ले। नंदिया इनसे कहत बाटे तो हमका सिखाए पढ़ाए दा। ए बहिनी लोग, हम अपने हट जाई यहाँ से, अगर हम हियाँ रहब ना तो बात बढ़ते जाए। जब देख माई तब ये जरत रहा थी कुछ ना कुछ देख के, फोन बतुआत देख लेइहें, कहूँ बैठी उठी देख लेइहें, दिन भी इनके जलन होइ गई बा। जाने दे तू बिटिया, उनका जराई दा, उनसे हमें कुछ करे के बाटे कि उनके जरे के हमें डराए के बा। हे माई, बिहान हमरे सखी के हियाँ बर्थडे है, उनके भतीजे के, कहत हन सखी हो आऊ, लेकिन कपड़ा उपड़ा तनकी ढंग के पहिन के आऊ, हमरे सब बड़ मनई है। तो माई हो, हमें ताई एक ठो लहंगा उहंगा निक के खरीद दा, निक के गिफ्ट खरीद दा, का हम लेके जाबे अपने सखी के यहाँ? कहाँ से खरीदी बिटिया? जा तो न तो, जौन तोहार छोटकी भौजी धरे हैं, वही वाला पहिन ले। देखत हो पैसा कौड़ी एक किच्ची नाय बा, कहाँ से चली तोहका ताई हम कुल चीज खरीदे व्यवस्था कराए? नहीं माई, हमें ताई खरीद दा, हम जानित ना, चाहे भौजी से पैसा मांगा, चाहे भैया से, चाहे अपने आप से खरीदा, लेकिन हमें ताई खरीदा। अच्छा ठीक बा बिटिया, खरीद देबै। चल देखी तोर भौजैया काव करत बिया, वहीं से मांगी। पिया लइया चुनरिया हमें नैहर जाबे ना। पिया लइया चुनरिया हमें नैहर जाबे ना। सास के चूड़ी लाया, ससुर के चूड़ी लाया, सास के चूड़ी लाया, ससुर के चूड़ी लाया, पिया ननदियो के लागे ना, खबरिया में नैहर जाबे। अबे नाई झारे हो? हम तो सोचेन कि कुछ कहे भा होत, चलतू है हरियरवा पकड़ाई देतू, तनी काट लेइत बहिनी। हे जिज्जी, हे कुल कई होई गए, कुल हे तनकी लाली लिपस्टिक लगावत रहे ना, चला, चला लगाई देई। हाँ बहिनी, देखत हो, सास ननद हैं। ए बहिनी, जो कहा कि एको तिरिन तोरत होए, आवत है बाल्टी के पानी लेके तो देखत ही हमरे पीछे पीछे बतियावत बतियावत आवत रही हैं। का जानी कहाँ बहिनी बतियात ही, का जानी कोनो लवंडी लवंडा से पटी हैं कि पूरे अपने सखी से बतियात हैं, का जानी को तो अपने सखी से बतियात है। अहे जिज्जी, अब ये बतिया कहा तोका बुरा लागे, तो पहले से आवत जाती हो। हम तो जिज्जी बहिनी दुइये साल से आवत जात है, लेकिन हम देखी थे दिना भर बरहो छत्र बतियात रहत हिन। कहाँ बतियात हिन? कौन सहेली है ओका इतनी फुर्सत बा कि बरहो छत्र दिनक दिना वो बात करात है? जिज्जी तू माना न भले कि कौनो लवंडे से बतियात है ननदे आपन। जाने दे तू बहिनी, बतियावत हुई, हमार तो हर काल लागत बा। ए तंची से बोल देहेन बहिनी, ए बूढ़ा वो नंदियो जवन गियर मिली ही। कहत हिन तोसे कौन मतलब बा, तू के होत हो बोले वाली? ए हम कहे जा जा उखरी परा, हमसे कौन मतलब बा? ए हाँ छोटका, जनबे करत हो कौन मतलब बा। हाँ जिज्जी, सही कहत हो, जवन बूढ़ा करावत हैं ना, तवन एक दिन खुदे पछतई हैं। देखो यही मूड़े पे हाथ धइ के रोई हैं। हे दुल्हनिया, हे, हे, कहत रहेन है कि 50,000 रुपया दे दे, हमरे बिट्टी के जाए के बाटे, ओकरे सखी खिया बर्थडे बा, ओकरे लहंगा उहंगा नाय बा। अरे बूढ़ा, तोरे कहतो नाय शरम लागत जो 50,000 रुपया ठो बर्थडे मा का? अरे 50,000 रुपया धरे होइत ना, तिनके हम अरिच्छा बरिच्छा कइ नाइत, बियाह शादी कइके खतम करित। ओका परी वो 50,000 रुपया दे दे, कानी कहाँ से, वो बर्थडे में जाए ताई। हे भौजी, देख होए दे, और ज्यादा ताना ना मारा जानो। और रही हमरे बियाहे के बात, तो हमरे बियाहे के फैसला तोहरे हाथे में नाय बा, खुद हमरे हाथे में बा। हमें कब करे के बा, कहाँ करे के बा, काव करे के बा, हम जानी थे। वही बियाहे सियाहे के बात छोड़ा, पहले जवन कहा था ओका सुना। अरे तोहरे माई बिटिया के कहतो नाई शरम लागत, तो तू बर्थडे में 50,000 रुपया लेके जाती हो, 50,000 रुपया और केहू दिए थे बर्थडे वर्डे में? 50,000 रुपया लेके जाबे ना, जाती लहंगा खरीदब 20,000 के, 20,000 के लहंगा खरीदब और मेकअप वेकअप खरीदब, और जूता सैंडल खरीदब, ये कुल खरीदब और 20-30 हजार के गिफ्ट कौनो खरीदब। तो ये लोग का लागत हम 50,000 वाला लेके चलिए जात है। हे बहनी, जा चाहे ना जा जानू, लेकिन हमरे 50,000 रुपया नाय बा। अरे 200-400-500 कहे हो तो दे दिए, 2-4 हजार, 10,000 ना दे सकत है, हमरे लगे नाय बा, तो का परी 50,000 का है। करे मोटकी, जब तनिका दे लेक ना रहत, कौन इतना बड़े तो जिरहवा लेत है हमरे बिटिया के बारे में, चाहे जौन हमारी बिटिया करे। अब जात है, जात ही कहूँ से जुगाड़ के अपने बिटिया के देबे करबे। हाँ, हाँ, जा बूढ़ा जा, देखे तो कौन जुगाड़ करात हो। जितने तू बिटिया के मूड़े पे चढ़ावत हो ना, उतने ना एक दिन तू मूड़े पे हाथ धइ के रो, कहू का कि मोटका कहत रही हैं। करे मोटकी, तोर इतनी हिम्मत होई गई बा कि हमरे बिटिया के बारे में ते अनाप शनाप कहबे? तबे कहे माई, इनके सबके लगे पैसा कौड़ी ताई ना चला। वो देखत हो, वो लकले छोटकी भौजी के दसन हजार के सामान लेके बैठी हैं, लखा काहे नहीं कितना पाउडर बा, क्रीम बा, अंचा पंचा लेके बैठी हैं। अपने सबके ताई पैसा हो जात है, हम मांगी थे तो पैसा नाय रहत। हे बहनी, बात रही तोरे पैसा वाले, तुम्हारे सामाने के ऊपर ना उतारा। जब तोहरो बियाह गवन होए, तब तुहू से पूछब कि अब तू काहे के लेके बैठी हो, बड़ी आहो भौजाई के दाज तोरे। चल बिटिया, चल, कहूँ ना कहूँ से जुगाड़ करके तोहका हम देबे करब पैसा कौड़ी। गइन भाग के। जान दे तू जिज्जी, का जानी के उनका 50,000 रुपया दे दिए अब्बे। लाए दे हो भौजी, देख ले, ये लहंगवा लेके आए है, तो जानत रहो कि हम पैसा देब तबे लहंगवा मिले। अरे जिज्जी, ये तो लहंगवा बड़ा महंगा देखात बा हो, कहाँ पाई है बूढ़ा पैसवा? अरे चाहे जहाँ अम्मा हमार पाए हुए, का तोहरे लोग के लागत बा? ये लहंगा लेके आए है, पहन के जात है अपने सखी खिया। 30,000 के लहंगा है, 30,000 के, 1-2 हजार के नाय है, जौन देखत हो आँख निकार निकार। अरे जा बहिनी, तू 30,000 के पहना चाहे 40,000 के पहना। हे जिज्जी, एक ठो बात कही, बड़ा गजब का लहंगा रहा है जिज्जी, बड़ा गजब का। बतावा, इतनी महंग के बूढ़ा लई दिहिन, अब्बे हमरे सब कही कि एक ठो साड़ी कपड़ा लई द्या, तो बूढ़ा पैसा नाई निकलत। जान दे तू बहिनी, हमार तहार का लागत बा। अच्छा हे छोटकी, चल खाना दे, बहुत जोर से भूख लाग बा। ला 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 ला, ला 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 ला, ला ला ला। 2 दिन बाद। ये ते कहिया आए जिज्जी, यहूँ ना आए हैं। हम तो सोचे जिज्जी वहीं बैठी हुई हैं। ए जिज्जिया, जिज्जी हो। हाँ बहिनी, का कहत हो? कहाँ रहू हो जिज्जी? कब से तुहका हम कहाँ कहाँ हेरत हई। ए बहिनी, चली गए चुंगलहउ काकी खियाँ। जनते हो ना, चुंगलहउ काकी एक ही बात बतावत रही, कहत रहिन कि तोहरे नंदिया कहाँ गए बाटेन। हम कहे कि अपने सखी खियाँ गए हैं, उनके बर्थडे उर्थडे रहा। कहे बहिनी सखी खियाँ गए हैं, यहीं से सज बज के एक ठो बेटहना के साथे गइन है कि एकदम सज धज के सखी खियाँ गए हैं। तो हम तो कहि देहे बहिनी, हम कहेन कि हे चुंगलहउ काकी, हम कुछ नाय जानी, जेकर बिटिया बेटवा है, जहाँ मन का वहीं पठवे उठवे, हमसे नाय मतलब बा। वही टाइम तो जिज्जी हम तोहके हेरत रहेन। बतावा, 3 दिन गए होई गे, कौन बर्थडे होत बा? अरे जैसे एक दिन गइन है, वही दिन रात में बर्थडे रहा, बिहाना भर तो आवे के चाहत रहा ना, ना अपने भैया के लिया के गइन साथे, ना केहू का, अकेले गइन, 3 दिन बीत गया। अब बूढ़ा ना खोज खबर लेती हैं। का करे लेइहैं बहिनी, का करे बूढ़ा खोज खबर लेइहैं? चलत हई, चलत हई, बा बूढ़ा से पूछित है। और कहाँ है बूढ़ा छोटका? अक्को बार देखो है। ई कहूँ होइहैं जिज्जी, केहू घरे वरे झुझुआती होइहैं। भला आज 4-4 दिन होई गे, कहाँ गए हमरे शांतिया के नाई पता लागत ब्या। अब कौन मुँह लगाए के ओकरे भौजाइन से कही हम? अब कही कौनो मिली से फोन लगाओ, लेकिन कौन मुँह लगाए के कही? कहो बूढ़ा, कौने बर्थडे में गई? आज 4 दिन होई गे, न फोन करत ही, न फाटा करत ही, न आवत जात ही। हे दुलहिन, तोहसे कहे लायक तो नाय है, लेकिन कहत है दुलहिन, तनकी फोन लगाए के पूछ तू, कहाँ बाटी हैं, बहिन नाय आवत हैं। जात बाटे बूढ़ा, रह जा, मिलावत है। ई तो स्विच ऑफ आवत बा बूढ़ा, उनके फोनवे नाय लागत बा। हे दुलहिन, हे, हे, तनकी उनके सखी के लगा मिलावा तो, हम नंबरवा जानित उनके सखी के, तनी मिलाए के पूछ तू। बतावा बूढ़ा, बतावा, उनहु के लगे पूछ लेई। बतावा, जीव तो बैठा जात बाटे, 4-4 दिन के बात होई के। 056 तमाम 0 35। हाँ, हाँ, जात बा, जात बा बूढ़ा। हाँ बहिनी, हाँ, हाँ, हाँ। अरे बहिनी, हम शांति के भौजी बोलत हई। हाँ, हाँ भौजी बोला, और हमार सखी ठीक ठाक हैं? अरे बहिनी, तोहार सखी तो 4 दिन से तोहरे न घरे गए हैं, तोहरे तो कहाँ अड्डे बड्डे रहा है के भतीजे के, 4 दिन से वहीं गए हैं, उनका कैसे हम जानी ठीक ठाक हैं? नाही तो भौजी, हमरे घरे कौनो बर्थडे उड्डे नाय रहा है के, वो और कहूँ गए होइहैं। अरे भौजी, वो एक ठो लड़का से बतुआत हिन, वही के साथे भाग न गए होए। का कहत हो बहिनी, लड़का से बतुआत रही? हाँ भौजी, हाँ, कि लड़का से बतुआत रही हैं, हमरे नाम लइके बतुआत रही, जैसे केहू जान न पावे। ठीक बा बहिनी, तब रखा। ला बूढ़ा, सुन लिहू, सुन लिहू अपने बिटिया के करतूत। तब तो जब बोलत रहे है कि तोका तीत लागत रहा है। ए लाऊ तो कहीं कहाँ से मांग जात के 50,000 रुपया देहु ला, हेर ले बिटिया का। अरे दुलहिन, अरे दुलहिन, हम नाई जानत रहे कि ऐसे कई दिए, हम नाई जानत रहे दुलहिन, हमसे काहे के अपने सखी से बतुआइत है, सखी खिया जाबे। बहुत बड़ी गलती किहे दुलहिन, तोहरे सबके बतिया ना मान के बहुत गलती किहे। कहाँ चली गई हरामजदिनिया? अपन फोनवा स्विच ऑफ कई के धरे ब्या। हम्मे तो बेल भी नाई दिहिस दुलहिन, 50,000 कर्जा निकाल के लाए है लोन पे पैसा, ओका कैसे पूरा करबे? जाओ भरो बूढ़ा, जाओ भरो, अपन किडनी बेच देहु, गुर्दा बेच देहु, जानो, जा, जा बेच देहु, बेच के भरो। का हमरे सब भरे जात है तहार ऋण कर्जा? लोन ले ले पैसा दे जात बा। अरे दुलहिन, अरे दुलहिन, जवन दिन नाई देखे चाहत रहे, उहो दिन हमार बिटिया देखाई दिहिस। अब चाहे किडनी बिचाए, चाहे गुर्दा बिचाए, हमरे जिए कौनो फायदा नाई बा, कौनो फायदा नाई बा दुलहिन। नहीं, और बढ़ाई ला, जिज्जी बोलत रही तो बहुत खराब लागत रहा है। हम नाई जानत रहे दुलहिन कि ऐसे कइले। अरे दुलहिन, देश देश भर के बिटिया बहिन देखत हऊ, इलाहाबाद में पढ़त हैं, लखनऊ में पढ़त हैं, कहाँ कहाँ नाई परी हैं, नाई भागत हैं। का हम जानत रहे कि हमार बिटिया भाग जाए? सब बिटिया एक खान थोड़ी हैं। तोरे बिटिया के चरित्र तो हम घरे से देखत रहे हैं, कौने मकई हैं। चला अब रोवा धोवा ना, अब जौन होए के रहा होई गए।